मैडम जी, गुड़ मांग लिहिन। अरे, कौन गुड़ मांग लिया? अरे मैडम जी, हम तुहसे कहित है, गुड़ मांग लिहिन। रोज स्कूली में कहि नाई जात जब पहुँचो कि हियड़हा के स्कूली में पढ़ो तो नाई कहि जात मैडम। अरे बाप रे बाप, अरे कल कहा थी आप, गुड़ मांग लिहिन कि गुड मॉर्निंग कहा जाता है? अरे मैम, आप तो समझ गई, हम तो एकदम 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 कंफ्यूज हो गए थे, हम तो समझ ही ना पाते। अरे, इन लोगों के साथ रहते रहते सब कुछ समझ में आने लगा है। आपका हम नामे भूल गए, कल नहीं आई थी, क्यों नहीं आई थी? अरे मैडम जी, दखिनहा का जेठानी। अरे दखिनहा का जेठानी तो तुम अपना नाम उस दिन बताई थी, तो हम कहे थे ये कोई नाम हुआ, तो अपना रियल नाम बताओ ना। अरे आपन नउआ बतौतिउ ना, असिलका जौन ओह दिना बताए रहिउ। आ मैडम जी जब एक दिन अइहैं, एक दिन नाई अइहैं, तो का सीख पइहैं? बान्हे बनिया बाजार नाई लागत, इनके मन नाई कहत है पढ़े लिखे के कच्छर। काहे हो, पढ़े चली आई तो केउ हमार घर कमवा कई दी का? तू तो बाँट के वत्ते भई हू। हे, हमसे ना गुर्रा, पढ़ लेबू तो तोहरे कामे आई कि हमरे हो? अरे, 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 यहाँ झगड़ा मत करो, घर पे जाके झगड़ा करना। हाँ, क्या नाम है तुम्हारा, बता दो तो। मैडम जी, चौर मुसुक्कन। कहे नाई रहन वही दिना कि हमार दादा चौरा कुटाई के जब लावे गरमे कच्चे, तो हम दुई मुठा निकाल के बोरवे में से फाँक ली और मुसुक्की मारी मारी खूब चबाई। तो हमरे आजी हम्मे कहीं, "अरे, ई मुसुक्की मारी मारी चाउर खूब चबाथी, एकर नाव रही आज से चौर मुसुक्कन।" तब से गाँव भर चौर मुसुक्कन कहे लाग रहे मैम। अरे वाह, कभी मैडम कभी मैम। अच्छा ये बताओ, घर पे कौन कौन पढ़ा था? यहाँ जो कुछ पढ़ती हो, सीखती हो, उसको जाकर घर पे लर्न करती हो कि नहीं? आ मैडम जी, केहू नहीं पढ़े लिखे रहा, केका टाइम मिलत है, बनाए खा के सब सूत गए होइहैं। अरे ऐसे कैसे कहि दिहू हो दखिनहा भौजी, हम बिना पढ़े सूतित नाई, 12 बजे रतिया तक पढ़ित है, जवन कुछ यहाँ सीखे रहित है, घरा जाके दोहराइत है रतिया में। ऐसे सबका उड़ाई देबू झूठो कि नाई पढ़त ही। अरे वो नाई अपना पढ़त ही तो सबका गन्हवइहैं, एक मछरी के साथे सारा पूरा तालाब गन्हाई उहे वाली है। हाँ, गोहूँ के साथे घुनो पीसी जात है, अपना नाई पढ़िहैं तो सबका लगइहैं। हम तो मैम एक रोज आए रहन तो पढ़े रहन, और जब एक रोज नाई आन तो ओकर संतिया काव पढ़ी, और कैसे आरी बगले पूछे जाई भुनभुनाए करती। ये हमें ना सुनायो, जानी कि नाई? देखियो मैम, देखियो बात दो दिए। अरे तुम देवरानी जेठानी क्यों एक साथ बैठ गई? एक लोग इधर बैठ जाती, एक लोग उधर दूर दूर रहती। अब मैम गलती होई गई, अब इनके साथे कब्बो ना बैठब, कि तो आगे बैठब, कि तो एकदम पीछे, कि तो बाहर। हम नाई बैठब इनके बगले, जानत रहन आज बगलिए बैठ गई तो जरूर बीचे बीचे में खोदिहैं टिरभुन्नी। ये बयारी से झगड़ा करे ली, जलेबी एतना सोझ ही। हाँ, हम जलेबी एतना सोझ ही, तू हंसिया एतना सोझ ही। जान परत है कि हमार कुल बतिया सही ले लियो, नहीं हुआ देवरानी, लेकिन एको बात जेठानी कई मनतियो नाई। ए हे भाई, आज तुम लोग लड़ोगी तो पढ़ोगी क्या? लड़ाई झगड़ा घर पे करना। इतने लोगों में यही जुगुर छल्ला है जो मेहनत कर रही हैं। अरे उनका कौनो कदर है ससुरारी में, पढ़िए लिखिए कौनो लायक बन जाइए तो कुल पूछबो करिए, कहो जीजी पढ़त ही वह जान दई का। अरे चुप रहो भली बा, चुप रहो, चुप रहो दादा, ना कुछ कहो यहाँ। क्या कानाफूसी हो रहा है जी कान में? अरे कुछ नहीं मैम ना, वह कहत रहे नी कि कलिया बहुत चीज पढ़ाई गए रहा, अंग्रेजिया में बहुत चीज छोड़ी उठा रहा। बनाना मीन्स केरा होत है ना मैडम जी, और मंकी मीन्स बानर, ई कुल छोड़ दिहे रहियो मैम, कहाँ पढ़ाए रहियो? अच्छा, तो हम लोगों की बुराई कर रही हो कान में। अच्छा, फिश मीन्स क्या होता है? फिश मीन्स मछरी और का मैम। ये लोग मैम कह रही हैं तो लग रहा है जैसे खा लेंगी हम लोगों को। हे मैम, अच्छा सीटी बिलकार का का कही जात है अंग्रेजी में? अरे इतने झटके से क्यों कहती हो मैम? मैम नहीं कह पाती हो ठीक से आराम से? लगता है जैसे थप्पड़ मार देता है इनका मैम। सीटी बिलकार क्या होता है? अरे मैडम जी, वह सीटी बिलरिया। बड़ी मुसीबत है, सीटी बिलरिया, सीटी बिलकार क्या है भाई? अरे मैडम जी, नाई जानत ही, मुसवा घत होत है, यह पेड़ से वह पेड़ कूदत है, पाँच ठो धारी बना रहा था पिठिया पर। ए, स्पैरो को कह रही हैं। अरे, जो कॉमन चीज है वही सीख लो, बड़ी बात है, तुम लोग इतना डिफिकल्ट वर्ड्स लेकर आ जाती हो। ये मैडम, यह कहियो तो हुआ से होइगा, बर्ड माने चिरई। अरे, तुम लोगों का तो मैथ और हिंदी से तेज इंग्लिश ही है। मैडम जी, आज आहे, बिहान नाई आई। क्यों नहीं आओगी? अरे, बिहान होई सकत है मूड़ उड़ पिराए लागत तो। अरे, ये कैसे तुम पहले से जान गई कि कल तुम्हारा सर दर्द होगा? अरे मैडम जी, एक ठो कहावत नहीं कहा है, कल किसने देखा है, जाने पिरई ही लागत तो। ए मैडम जी, आप लोग कहा गए रहा कि इंग्लिश बोले सिखाई देबे, आपस में बात करे खड़ी बोली में सब है। अरे हाँ, तो खड़ी बोली में, हाँ हाँ, खड़ी बोली में कहे थे सीखने के लिए। इंग्लिश में ऑल टोटली नहीं बोल पाओगी, खड़ी बोली में बात करो हम लोगों के जैसा, जैसे हम लोग बोल रहे हैं, यही चीज कहे थे सिखाने के लिए। अरे चौर मुसुक्कन जी, जानती हो, रोज क्लास में आया करो, पढ़ लिख लोगी ना तो चार लोगों में कहीं उल्लू नहीं बनोगी, बेइज्जती नहीं होगी। हाँ, साइन का काम लगेगा, तहाँ तुरंत सिग्नेचर कर दोगी, साइन कर दोगी, दस्तखत बना ले जाओगी अपना, और ना ऐसे अंगूठा लगाओगी, चार लोगों में शर्माओगी। जब तुम खुद नहीं पढ़ना चाहती हो तो अपनी बेटी को कहाँ से पढ़ाओगी? अच्छा मैडम जी, बेटी पढ़ाओ बेटी बचाओ का मतलब इहै होत है कि बेटी अगर पढ़ ली तो ससुरारी में बची जाई जान वकर? कैसा जान बच जाएगा? अरे जैसा मान लिया ससुरारी में कौनो तकलीफ घर वाले ससुरारी में देत हैं, तो बेटी पढ़े हई, तो बेटी कुछ अपन कइ धइली नौकरी चाकरी, कहूँ थोर बहुत कमाई पढ़े लिखे अगर रही, तो बेटी जानो मरे से बची जाई। तो के जाने ओकर मतलब इहै होत हुआ मैडम जी कि बेटी पढ़ाओ बेटी बचाओ, कि मने बेटी का पढ़ाई दो तो बेटी का ससुरारी में जान बची जाई, बेटी बचाओ। हाँ हाँ, एक हिसाब से तुम ठीक समझी। बेटी पढ़ाओ, बेटी बचाओ। जब बेटी पढ़े रहेगी तो बेटी की जान भी बचेगी, वो स्वयं अपना जान बचा लेगी। जैसे मान लिया कहीं कोई कष्ट है तो बेटी पढ़े रहेगी, शिक्षित रहेगी, तो अपना जान बचाने के लिए, अपना जीवन आत्मनिर्भर बनने के लिए कुछ ना कुछ करेगी। हाँ मैडम जी, कैसे आप लोग कहत रही कि मॉन्टेसरिये में पढ़ाई का अपन खर्चा निकार लिहैं, नाई केहू का आगे हाथ पसरिहैं, नहीं मैडम? हाँ, हाँ, हाँ। अच्छा मैडम जी, सिखाई दो बोले अपने लोग घत। जैसे अपना बोला जात है, आप लोग ऐसे सिखाई दिया जाए। हमरो लोग बोले लइ जाब मैडम जी। बिल्कुल, बिल्कुल। चलो, जैसे हम पूछ रहे हैं कि कल तुम क्यों नहीं आई थी, तुमको क्या दिक्कत थी? अरे, इनसे चौर मुसुक्कन से पूछ रहे हैं, दखिनहा की जिठानी से। अब तुम बताओ हमारी भाषा में। जैसे मैम तुमसे पूछी है, उसी भाषा में बात करके बताओ, क्यों नहीं आई थी? मैडम जी, हम नाई बताए पाइब। ई भसवा में कहो तो बताई जैसे बोल पाइत है। अरे नहीं, अब तुम बताओ ना कि हम नहीं आए थे, हमारा मन नहीं कर रहा है पढ़ने लिखने का, हमें नहीं अच्छा लगता है। यही तो तुम बताई थी ना अपने भाषा में, वैसे इसको खड़ी भाषा में बात करके बताओ ना हम लोगों के जैसा। मैडम जी, आए थे तो पढ़ने का मन है नहीं करत। अच्छा चलो, कोशिश अच्छी है। चलो तुम बताओ ललका, घर पे पढ़ाई की थी? मैडम जी को पढ़ाई का तो हम घर पे है थोड़ा सा तो तनिक भर पढ़ लेते हैं। अरे बाप रे बाप। तुम बताओ जुगुर छल्ला, पढ़ लिख के क्या करोगी, आगे क्या इरादा है? मैडम जी, तो स्कूल प्राइवेट तो पढ़ाएंगा तो है, मॉन्टेसरी मा तो पढ़ावे तो जइबे का करेंगा तो। मैम, आपको नहीं हंसी आ रही है? आप तो चुप बैठी हैं। अरे हंसी क्यों नहीं आएगी? चलो तुम बताओ दखिनहा जी, खड़ी बोली में बात करोगी घर पे जाकर? हम तो बूढ़ाथी से के जाएंगे तो पढ़ेंगे, तो खड़ी बोली है भाषावा तो जान जाएंगे तो पढ़ेंगे। हम बताई थे मैम, हम तो जाए का तो पढ़ेंगे तो खूब किताब उताब खोली के तो पढ़ेंगे। हे तो ऐसे तो झिनकुआ के बप्पा आवे थे तो जाते ही तो पढ़ने से तो ऐसे रोकते हैं किते। ऐसा है, तुम लोग खाली पढ़ना लिखना जान जाओ, साइन वाइन बनाना, ठीक है? और जैसे बोल रही हो वैसे ही बोलो, तुम लोगों की वही भाषा अच्छी लगती है। काहे मैडम जी, एक्के दिन में थकी गई हो? रोज सिखैबू तो काहे ना सीख ले, फर्राटेदार बोले लागब तोहरे लोग घत। जानती हो तुम लोग, ऐसे जाकर कहीं चारों पांचों लोग अगर इकट्ठा होकर बोल दोगी तो आदमी लोग सोचेंगे पता नहीं किस ग्रह की प्राणी है, कहाँ से चली आई है, कौन सी भाषा है। सही कही आप। हे झिनकुआ का बप्पा, वीडियो देखे वालन का बताई दियो कहिया से दो वीडियो परी। आप सब लोगों को एक जानकारी देनी थी कि 11 मार्च से एक वीडियो दिन में 11 बजे और दूसरा वीडियो शाम 4 बजे डाला जाएगा। हाँ, सुनियो सब जने ध्यान से, 11 मार्च से याद राखियो, 11 मार्च से एक वीडियो आई 11 बजे दिन में और संझक जूनी 4 बजे दूसरका वीडियो आई। और लियो मौज देखो गर्मी मा दुई दो वीडियो। अच्छा, अब सब्जी वब्जी खरीद लियो, चलो। आ लेते नहीं का चिल्लात हो?